आज हमरा लड़का के देखवार आवत है, आज यहाँ जौन है, भगवान करे कैसे जौन है, जौन है लौंडा आवारागर्दी करत रहा, तो बियाह शादी कइ दी, साला कुछ जिम्मेदारी अपने ऊपर थोप दी, कुछ घर दुआर देखे। अब कितना दिन हम जियब जौन है इनका ससुर के जौन है उगरत रहबे। ए ननकुआ। हाँ बाबू। आवा यार। साले नहीं, का करत हा? तोहरे तो आज बचपना जाए ना, जौन है पढ़ोका होइ गया, इतना बड़ा होइ गया, जौन है ऐसे जौन है शांति से बैठा रहा, जौन है देखवार आवत है। आ कुछ बोला बाला जिन। ठीक है। ना पिया खाया जिन आज। जानता है? हाँ, जाया जिन बेटवा कतौ, जौन है बोला ओला जिन, जौन है फालतू नशा पत्ती जिन करया। अच्छा। और बोलाए पे तुरंत आई जाए, नहीं तो कतौ हेराई जा। हम जात ही खेले अब, हाँ? अरे यार, बचपना छोड़ द्या, सब दिन खेलबे करबे। अब बियाह करे के टाइम आ गया है, तू खेले जात हा। चला ठीक है, हम जात ही खेले, फिर अइहें तो बोलाया हमका, हैं? ठीक है, जा। ए भैया, साटू काका का घरा कौनी कहती है? एक जा, उधर चला जा, उसे घूम के जाया बगिया के, ऐसे आई जाए, रोडवा पक्का है, उसे बगल से आ जाया है साटू काका का घर। प्रधानवा कैसे है भैया? एक ही रोड सार नहीं बनवाए पाई। अब देख ला, ऐसे बा का की जाए। तू सब वोट देत है? वोट तो देबे करी। चला भाई। चला, ठीक है, जा। सारे हम उगदा ताही बा। कहे सारे जा देखि आवा। काका, तोहरे नतनी के देखवारे का चाहे का? आज गाय लागत है। ये या घर लागत है। आ गया। हाँ, काका। आ गया। कहे सारे जा देखि आवा। हमार बुढ़ाई दादा हत हा। जय राम। जय राम भैया। और भैया मालिक? जौने घरे बसा है भाई। राम भैया। बैठ जा। अरे राम। भैया, तू सब बैठा। अच्छा। बैठा भैया। बैठा सारे। काका, हम बैठी? बैठा, बैठा। और सब कल कुशल? एकदम भैया बढ़िया बा। अपनो सब ठीक है, ठाक है भैया। खेती बारी ठीक है? सब ठीक है खेती बारी भैया। ए बचवा हरे, नया नया फैशन बा, जैसे हो बतियाए ला भैया। हाँ, ठीक है काका। ठीक है, ठीक है। तो काका, एक बात बतावा। हाँ भैया। लड़कवा पढ़त लिखत है कि पढ़े लिखे, मतलब, कंप्लीट अरे, पढ़े लिखे एकदम फिट है भैया। हाँ। और जगह जमीन की कमी नहीं भैया। नशा पत्ती? नशा पत्ती कुछ नहीं करत भैया, एकदम। अच्छा। एकदम सादा सिंपल में है भैया, कौनो टेंशन नहीं ना। हाँ। और ओरी दुआ से खेतो बारी जौन है, 60 बीघा जमीन यह है भैया। 60 बीघा जमीन यह? हाँ भैया, 60 बीघा जमीन यह है। 30 बीघा धान लगवाए ही। 30 बीघा धान लगवाए हैं? 30 बीघा धान लगवाए ही और 20 बीघा परती रखे ही। हाँ। गोहूँ खातिर। अच्छा। और 10 बीघा में आलू लगवावे का है। अच्छा। भैया। तो गाड़ी घोड़ा? मांग जात बतावा अपन आप। गाड़ी घोड़ा कुछ नहीं, जौन है अबे लेहे ही। हाँ। ई मड़ैया उड़ैया देखत है, न छान ही है, न कुछ है, ए पे का भाई ई सब करे, कहा तो आ। अरे भैया, ना जनब्या। अच्छा। हमार सोच यह है कि एकर सोने का पिल्लर बनवाउब। सोने के पिल्लर? हाँ भैया, सोने के पिल्लर बनवाउब, बढ़िया जौन है, एकर जौन मयार यह, एकर चांदी के मयार रखवाउब बढ़िया। चांदी के मयार? चांदी के मयार रखवाउब भैया। अरे कमजोर थोड़ी है भैया, साठन बीघा जमीन यह है, तो मतलब, ये गाँव सबसे बड़ा आदमी आप हैं। सबसे बड़ा आदमी भैया जौन है। हाँ। अब की सोचत है गल्ला बाची बेच ली। अच्छा। तो एक ठेला लाए के लवैया है। कौन बैंड वाला जौन बजावा जात? नाही, ठेला यह जौन है भैया, जौन साग भाजी बेचे वाला है। अच्छा, अच्छा, अच्छा। और दो ठेला और चलता है भैया रे, कमजोर मनई नहीं भैया। अच्छा, अच्छा, हम जानी जौन शिवराती हरे वाला ठेलवा रानू वाला जौन बैंडो में चलता है। नाही भैया। अच्छा। काका। हाँ बेटवा। कहत ही। बोला। बतावत तो 60 बीघा खेत है। यार, हमरे समझ में ई ना आवत बा। यार, सुरती तात पूछबे न भावे। आए 20-25 मिनट से ज्यादा होइ गया। बात तो सही। पियासू लागी है काका हमरे। आखिर 60 साल ऐसे थोड़ी गुजराबा। लड़कवा कह दा पहले बोलवावे तो सब। काका। हाँ भैया। लड़कवा के बोलावा, कौन कलर के है देख ली, नीला है कि पीला है? आवत है लड़कवा भैया। अरे मार डाइस रे, ये कौन आ रे? अरे ये काका, ई दरुइया आज ज्यादा पी ले यार, बताई क्या है? नलिया में गिरा रहा, उठा के लावत है ये का? का कहे बचवा, एका साले के एतना हम समझाए रहे हैं, तबो करे दारू पी लेता है। आए हाँ देखा है। देखे आया है? हाँ, आए नहीं ससुर का। के आ बचवा। ए बेटवा, तोहका इतना समझाए है, अरे गोड़े, तैं के गोड़ ओड़ धइल्या, क्या? अरे राम। अरे बाप रे, ये कवन गोड़ धराई यार? का रे? भाई, अरे, गोड़ धराई यार, काका, सार गोड़ धरता है कि मार दवाइया है सार? वहाँ ऑपरेशन में भर हन। अरे, क्या बताई सार? कहे ही ना। कि लड़का या कि हवाई जहाज आ? अरे, ई हमार नाक कटाए लेत बा। हैं? आपकी मर्जी। का भाई? अबे ना किया इतनी तो बड़ी बड़ी हो क्या कि बेटवा दारू नहीं पियत, आए, पढ़े लिखे है, संस्कारी है, 60 बीघा जमीन है, बतावा जोन लड़का है, आए? का भैया, सब कहाँ से आया? अरे हम सब भैया साधुपुरवा से आए भाई। का करे आया? अरे नहीं तो देखा यार। अरे भाई। अरे मित्र का, तब तो होई गे रिश्ता। काका, ई भाई रिश्ता हम मंजूर हमका नहीं। अरे। इतना बेवड़ा हम शादी न कराए पाओ, ठीक है? इसलिए ई हमरे बस के नहीं भाई। कहे तो सारे जा देखी आवा। चला। चला काका। अरे, अरे हे भैया, अरे हे अरे भैया। कुछ नहीं। अरे देखा था सार बेवड़ा है। अरे हे भैया, अरे हे भैया, अरे सुधर जे भैया, बियाहवा कइ देबा, सुधर जे भैया। जल्दी नहीं। अरे भैया, ए, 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 अरे बियाहवा हो गया, सुधर जे। अरे जा ससुर, जा ससुर, अरे हमार नाक कटाए लिहा तोका सारे, यह मन कहा साला बेवड़ा जौन है, मारिस नाक कटाए लिहिस, एकदम बेइज्जती कराए दिहिस जौन है। इतना समझाए रहे तोका जौन है, तू सुन नहीं के, तब अपने मन का, ले,